भैया, हमरे बड़की जिज्जी ले आए, इतना नीक लागत है पखरवा पे, ससा ससा बयार चलत है, आराम से इतना ठंड ठंड लागत है। एक तो गर्मी मारे एकदम जान जो कचाहिन है, एकदम कचाहिन है। अब भले ही पखरा बला लो बड़की जिज्जी, आ सही बताई था, अरे हमार तो पनिया देखे ललचात है जियरा, या मना कहा था कि जाए वहीं डुबकिया लगा ली और दहिया जाए ठंडाए। अरे बतिया तो तोहरे सब सहीन कहत हौ। अरे हमरा नहाई मन कहत है, अम्मा रन्हौरी के होई गए हैं, राम दे खजवात खजवात जीव कचाई जात है यही मा। अरे पनिया देखे लालिस तो लगता है, हमरा लागत है बहिनी, लेकिन तो डरिया लागत है कि कहूँ बूड़ ना जाए यही मा। अरे बड़की जिज्जी, इतना तेज गर्मी हुआ था आए कि का बताई, रहाइस नाई रहा था, घर वाला जान पर था, हाली जाओ तो जान पर था, अब्बे बर जाई दहिया, इतना गर्मी लागत है। आ जाओ जिज्जी, हे तो घर में कहा थी दादा, जहाँ बैठा तहाँ भुइयाँ बैठा तो भुइयाँ जरा था, और देवलिया में पिठिया छुआ था ना, तो जान पर था पिछवा के छौंक देही सा। गर्मिया में ऐसा रहता है बहिनी, का करा जाए, राम दे, इतना गर्मी होता है, लाइट बराबर नहीं आता, एकदम कचाहिन रहा था। अरे बड़की जिज्जी, हमरे त कलुआ दादा सारा दिना वही पखरवा में नहात है, सारा दिना। ओ दहिया सथरा भा है कि का बताई। अरे हमरे सबके इतना गर्मी लागत है, वो तो लड़के हो दादा, उनके सब तो दिना भर 10 दाई नहाबे करी है। यहाँ दू दाई, दू दाई नहाओ, यहाँ सुबेरे नहाओ धोआ, फिर सझऊ नहाओ, तन लागत है कि नहावे धोवा नाई है। हे बड़की जिज्जी, चलो थोड़ा थोड़ा नहाई लेई। अरे बड़ा नहाई मन कहत बा हो, पनिया देखे तो हमरे लालिच लागत बा। अब पनिया लपर लपर करत बा, इतना नीक लागत बा देखे में। ये मन कहत कि झम्मा से वहीं कूद पड़ी, अरे डुबकी लगाई तब निकली दहिया एकदम ठंडाई जाए। चला तब नहावा जाए, अपन थोड़ा दहिया ठंडाई जाई। अरे हमार जिज्जी, हमरे मन के बात कही दादा। अरे हमार ताले पखरे में इतना नीक लागत है नहात कि जन सारा दिना नहाए के मिले ना तो हम सारा दिना वही ताला पखरा में नहाई। चलो, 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 नहावा जाए। अरे आ जिज्जी, इतने भर हली हौ, ये कहिया भर इतना नहाए में का मजा आई है? चलो, जब तक गटैया भर ना रहे, बुडक्की ना मारे भर कर, तब तक कवन नहाए में मजा? हे बहिनी, हमरा तो डर लागत हो इतने पनिया में। मने करिहाई भर पानी भली बाटे, अब तो कहा थी डुबकी लगावे का। अरे आ जिज्जी, डरात काहे बहिनी, चला नहावा जाए। आ पखरा पाए तो ढंग का नहाए लिया, तनी दहिया जुड़ाई जाए। आ हमरा दखिनैया के रहते तो काहे टेंशन लिया तू, हम दखिनैया तो हइया है। अरे यार, कही था, बचपन के याद एकदम ताजा होइ गया हमरे। चली तो मार डुबकी, मार डुबकी लगा लगा, दो चार डुबकी नहाब तब भाई आज हम मानब। हाँ, ये मोरी मैया तैयार ददाई रे। अरे दखिनैया कब से हली ददाई डोही में मुड़िया डुबकिया मारे ही नाइन के ददाई बूड़ ना जाए कहूँ। अरे जा जिज्जी, तू टेंशन ना लेव, दखिनहा हुआ, दखिनहा नहाए नंबर 1 बाटी जानियो। अरे बहुत ताले पखरा में नहाए, तू टेंशन ना लेव, अब्बा देखो लप्पा से निकलता है। हरिया राम हो, दहिया तो जुड़ाई गे राम दे, यक्का डुबकिया लगाओ तो सारा दहिया एकदम जुड़ाई गे, ठंडाई गे। अरे हो देखो दादा, ई तो निकली हुआ है। अरे जिज्जी दखिनहा हुआ, अब अपन डुबकी लगाई नहात रही जानी, आ तो डुबकी लगाई नहाई लियो, बड़ा मजा आई यार, बहुत आनंद आई जाई। हला, मोरे डुबकी मार लिया। हाँ, अरे राम, हाँ, बड़ा आनंद आवत बा। अरे हे ललका, निकर परा, ई निकर परा। हमार तो परना चुरकी अब जात है, तोरा से डुबकिया मारत हियो। अरे राम हो, इतना आनंद मिला था कि का बताई डुबकिया लगाए। ला, तोरा सबका देखी देखा, हम अपन डुबकी मार लिया, और हम नहाए लिया। अरे रामा हो, अरे रामा, हम तो डूबी था दादा, डूबी था। अरे हे दखिनहा ललका, बचाई लियो दादा, बचाई लियो आए। अरे हम पौड़े नाई जानी दादा, ई अब का करी, यही समाज जेड़ा रात रात डुबकिया लगाओ, लेकिन तोरे सब मानी नाई दादा। आज हम मार डरबो यही पनिया में बुआई के। अरे हे दखिनहा, अरे दादा, जो मोटका जिज्जी डूबे गई दादा, अब का हो, एक तो वजन का बाटी, अब नहका कहू तो हूँ दादा डुबकी लगावे का। अरे हुए, अब आज कुछ होए तो अलग लाग जाए पर सबके ऊपर। अच्छा खान कोनो खान से निकाला जाए तो दई मन है। चलो जिज्जी, अरे राम हो, नहीं तो बड़की जिज्जी आ जाई, पनिया में डूब के मरी जइहैं दादा। अरे हम मुड़वारी पकड़े तो तू गोड़वारी पकड़ो दादा, और जल्दी से निकालो कौनी खान से। अरे राम है, केतना 2 कुंटल का बाटी बड़की जिज्जी, का करी दादा, उठाए तो उठत नाई बाटी, और तो का फिर, का जानी कौन चक्की काटा खात ही रे ददई रे ददई। हाँ, हमरे तो हाफा आला ददई। अरे राम, आधा रहिए तो निकाला गा, कौनो खान से ऊपर लेके चलो ललका जिज्जी। अरे राम हो, अरे राम है तो हाफा आई है। अरे तो थोड़ा और मेहनत करो, ऊपर निकालो, तब कौनो खान से लेके चला जाए। जान पर से दादा, पानी पी लिया ही ज्यादा, अरे और गरू भई गई दादा, एक तो 2 कुंटल का रही, और जान पर तो 2.5 कुंटल का होई गई, पनिया पी ली। अरे ललका जिज्जी, अब कान पकड़ी थे, कब्बा पखरा ताला में इनके संगरी घड़ी नहा बनाई। राम धे निकाल निकाल तू हालत होइ गए। अब घर कौनो खान से पहुँचाओ दादा, पहुँचाओ कौनो खान से, नाहीं जो कहूँ कुछ नहीं हम होइ गए तो जान लेई, जान लेई। काउ कही, कुछ कहत नाहीं बनत है। तो बाबू भैया बहनी, वीडियो यहीं तक रहा। हमारे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, ज्यादा से ज्यादा हमारे वीडियो शेयर कर दियो। और हाँ भैया बहनी लोग, हमारे वीडियो देखे लिए आप सबका पूरा पूरा धन्यवाद। मिला जाए कल एक अच्छी वीडियो के साथ, तब तक आप सबसे राम राम।